भौजी, तू बहरवा चली जातू तो हमरे लड़िकवन कहिया घोराए देतू हगनवा पदनवा हुनका। अब अच्छा जाई थे, घोराए दई जाए। अब कहाँ चली गई जौन है कि चमेली बहिनी? खाए ले बिटिया, खाए ले। अबे, अउ जौन जौन कहिया बनवाए दे पतोहिया से। हाँ अम्मा, खाए खातिर त उबे भएन, हमार लड़िकवा कहत रहे कि चलो माई हुआँ बनाए के धरे होई, खाई चला नीका नीका। चला आइ गए लड़िकवा, अरे धुंधा दई के गई तोरी माई, खावा। हाँ अम्मा, हम तो धुंधा खाबे। आओ, आओ भैया, आओ बच्ची, आओ खावा। चला पूरा खाना बनाए बनाए के धरी दीन है। अब हमहूँ अपने नैहरे के तैयारी बनी जाई, खिचड़ी करी आई। तई रंग लगाई लई त जाई। ए बड़कई जीजी, रंग हुआ था तो थोड़ा दई दे तो नैहरे जाए का लगाए के। लइके का जाई, हाँ, बैठ के ठीक घोरे में खोरिया मइहाँ लगाई लिए बैठ के तहूँ। हम सोची तुम चली गई भैया बहिनी, अबे तक का तुम गावे नहीं भई। ए बड़कई जीजी, अरे बच्ची मंझिला तू हियाँ बैठी हम। हम तो आन ना रंग मांगे बहिनी, जाई जाए अपने गोड़े में लगाई ले तो जाई नैहरिए। अब बिना रंग के बहिनी सब सूना लागत है। तुम बता छोटका, तुम काहे खातिर नहीं आई? हे बड़कई जीजी, हमहू रंगई मांगे आन, हम कहन को खरीदे जाए दुकानी पइहाँ, आ तुम तो लगा के जातुए हरदई नैहरे, तोहरे पास न मिली, कहीं के पास मिली, खातिर हमहू चली आवा। चलो आई गए ना दुई जनी, अब चुप्पे यही ठाई बैठी जाओ, आ दुई जनी सथवे लगाई ली हमरे साथे। ए बड़कई जीजी, ऐसे थोड़े रंग लगावे में मजा आई? अरे कुछ गाई बजाई दे तू। हाँ, तब इन्हें सज धज के नैहरे जाए मइहाँ बढ़िया शौक सिंगार करके मजा आवत है। तुम गौनई गा, हम तोहरे लगाई था। अच्छा, रंग के लगवही गौनई सुने का है। हाँ बड़कई जीजी, यही तर के त्योहारन में तो मौका आवत है गावे बजावे के। गाओ, गाओ बड़कई जीजी, गावा, हम लगाई थे। गा बड़कई जीजी, देखा छोटकी रंग लगावे लागी। छम छम नाचै लालन की बुआ, लालन की बुआ, मेरे भैया के घर में भतीजा हुआ, मेरे भैया के घर में भतीजा हुआ। हाँ, छम छम नाचै लालन की बुआ, लालन की बुआ, मेरे भैया के घर में भतीजा हुआ। हाँ, ढोलक बजावे, कोई मंजीरा बजावे, कोई मंजीरा बजावे। हाँ, ढोलक बजावे, मंजीरा बजावे, मंजीरा बजावे। थाली बजावे लालन की बुआ, लालन की बुआ, मेरे भैया के घर में भतीजा हुआ। हो मेरे भैया के घर में भतीजा हुआ। कलुआ अगर यह गुस्साई जाई तो घर का काम को करी? अरे हमार डार्लिंग, तुम अच्छे से तैयार हुआ, चाहे 1 घंटा लगाओ, चाहे 2 घंटा लगाओ, ससुरारी में जौन मिली हम प्यार प्रेम से खाई लियाबे, ठीक है? चलो अब हमहू ती धोती कुर्ता उर्ता अपन पैंट बुशर्ट उर्शर्ट प्रेस कर लई। बड़ी जल्दी लेन पाई गयो। चलो भैया। चला बड़कई जीजी, रंग वंग लगाई लीन जा, सारा दिमाग हमार खराब कर दिहिन। हाँ, चला बड़कई जीजी, लगाई लीन जा, नैहरे मइहाँ बड़ा अनाथ होइहैं कि कब अइहैं, कब अइहैं, बहिनी बिटिया खइहैं हमका। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली को मनाऊंगी, मेरे जन्मों के पाप सारे धुल जाएंगे, राम आएंगे। भौजी नमस्ते। अरे बहिनी आओ। जीजा नहीं आए का नंदा रानी? आए तो हैं, दुआरे अपन मोटरसाइकिलिया खड़ी करा थी। अरे आए गए नंदोई जी, आओ, आओ जीजा बैठा है। का भौजी अबहिन तक का झाड़ुए लागत तो? अरे हम तो जानी भौजी बरा बरा उल्टती होई हैं। बस शुरू होइ गए उता कहीं है। खाए पिए के बात करब, जैसे लागत निराहेन है, कब इनके घर में बरा नहीं बनत, मनई यहाँ सोचत होई, हैं? पेट निखारे घूमी रही का नहीं दिया खाती कि थोड़ा पेट वेट कम कर लिए, बरा खाई है बड़े। अरे जीजा बनिहैं काहे न बरा, अबे संझा तई बनिहैं, तू पंचे थोड़ा जल्दी आए गए जीजा, अबे तो लड़िकवा हमरे सब खिचड़ी नहीं खात ही। अरे भौजी खाए के आए सब बरा वरा, का हुआँ बनायन नहीं ना। काहे झूठी बोलतू, कहाँ बनाए बरा वरा? चुपाए रहा तई तुम, लंबी लंबी हमका हाँके दियो। अरे नंदरानी खाए आई बरा वरा त कौन जरूरत फिर बनावे का? हम तो तुम्हरिन खातिन बनावे जाइत रहन, लेकिन अब खाए आई तब छाड़ा रहाई दियो। अबहिन तो खिचड़ी बनउबे भयन, संझा तई अपन फिर सब्जी रोटी वोटी कुछ बनाए लीन जाई। लियो, जौन बनावे वाली रहबे भाई, वहाँ बनाई के काहे से झूठी जौन बोला करा नंदरानी। अरे भौजी ना बनाए, का करिहा बनाए के? सब्जी रोटी बनाए लिए बहुत हुआ है। अरे हम तो रामदाना की धुंधिया, तिल्ली की धुंधिया, मूंगफली की धुंधिया, सब काहे की धुंधिया, चौरे के पेड़ा, सूजी के पेड़ा, बरा, फुलौरी, कढ़ी, पूड़ी सब बनावा है। हमार नंद आई, उनहू खवावा, हमहू खावा। तोहरे नंदोई खाइन, लड़िका खाइन, सब कहू खाए पिए चकाचक है। बस जौन अपन बनाए होई है, अपन खाए लीन जाई बनाई है। हाँ, परेशान हुआ के ज्यादा कौनो जरूरत नहीं। नंदोई के बारे में ना सोचा, ये सब खाए पिए टन है। बतावा भला, कुछु बनाइस नहीं सबेरन से, खिचड़ी खाली छाँड़ दीसी। अब लंतरानी ततनी लंबी लंबी हाँके कि पूछो ना। अरे जनतू है, तोहरे नंदोई सब सर सामान सट्टा लाए के धर दीन, सब बनाए खाए के आना। अरे नंदोइन जी बढ़िया है, हमरे घरवा तो चार दिन जब तक कहो ना समनवा नहीं आवत है, तो कहाँ से बनाए लई नंदरानी? चला छुट्टी पावा, नहीं सोचित रहन कि अइहा तो मंचे तो खर्चा खराबा लागी, अपन 1000-2000 कहिया अपन सब्जी रोटी में काम चल जाई। भांटा लागी है बगल वाले खेते में, वहाँ टूर लावा जाई, संझा कहिया चाहे अपन भरता बनाए लीन जाई, चाहे सब्जी रोटी बनाए लीन जाई। हाँ, हाँ भौजी, काहे नहीं, चलो भीतरे बैठा, चल अच्छा। इनका दे दिया तई अपन नंदोई कहिया अपन पानी पत्ता पी लिए, आ पी के अपन ई जवार हैं। हाँ, हाँ, काहे नहीं, आ नंदोई जी, पानी वानी पी लियो, चटई बतासा धरे खाई लियो। यही त हमका ससुरारी आवे का मन नहीं करत, जौन यहाँ हमका खराब लागत कि एक कुल्ला चाह तक का ना पूछी है कि चाह पी लियो, चटई बतासा पानी दे दिया है। का भौजी, तोहार भैंस वैंस छुटानी है का? अरे, का है ना नंदोई जी, भैंस त लागत है, मुदा दूध है डेयरी पर का सब चला जात, चाहे कहिया नहीं बचावा जात, वही से खर्चा पानी नंदोई जी सब चल जात है। अब चला ना भौजी, का परेशान करत हो? जैसे लागत कबो जिंदगी में चाह नहीं पीनी। चला भौजी, परेशान ना हुआ, चाह तो हमरे यहाँ पेवर दूधे का बनत है, उ ऐसन कहता है नंदोई जी। हाँ, अपन अउबे दो चार रोज हम कहन रही लई, अपन लौटी जाई, इनका चटई बतासा दे के वह पानी दे के पकड़ाई दे, पी लिए चले जाए। आवा नंदोई जी। अम्मा कहाँ है? आ भीतरी है, वनाती तो है सबेरे से तुमका। अच्छा ये कलुआ के महतारी, ले बैग पकड़, हम ना जाबे भीतरी उतरे, हमका कौनो जरूरत नहीं बतासा चटई खाए पानी पिए कहिया, हम जाई चाय। अरे चला नंदोई जी, चटई बतासा तो खाइन लियो। नहीं नहीं सरहा जा, हम बतासा तासा ना खाबे लियो, हम जाई जाए। हाँ जा, तू नहीं जात, लड़कन बच्चन का ध्यान रखियो। हाँ, बड़े चाह पियैया बने। आ जाए अपने आप, हम आने वाने बनाऊ भाई। का कहे आने नहीं है? फोन पे फोन करके हम गड़िया कर लिया जल्दी आने नहीं है। हमार नंद है, हमारी नंद भैया नंदोई जी, आवत तो तुमका परबई करी। इके नैहरे वाले वही तनके कंजड़, यह कंजड़। चलो नंदा रानी आओ। खाए ले बिटिया, यही धुंधा बनी है, खाए ले। हाँ अम्मा, काहे ना खाए ले अबे। अच्छा तो सासू अम्मा हम चली थे, ठीक है? कहाँ चली हो, दमाद बाबू हैं, अब आया है तो रुका, अपन खिचड़ी उचड़ी करके जाए अब फिर। कहाँ का जाए का नाम लिया है? जाए का नाम ले लिया, हम वहीं से कह के आए ना है कि जे दिन हम रहबे पर नैहरे, वही दिन तुमका रहे के पड़ी। हियाँ से जइहाँ वहाँ पार्टी सार्टी करिहाँ जाए, हम बताए दी ना, कहूँ जाए के नाम ना लियो, चुप्पे चाप बैठी रहो हियाँ। ई तो देखा करो कि हम कहाँ बोली रहन, कहि के आगे बोली रहन, हैं? इज्जत बेइज्जती हमारी है, हमरे ससुरारिन में यहाँ, जौन है अपनी महतारी के सामने ये भी तो बोली रही, शर्म नहीं आवत है। अरे भैया, जब कहाँ ना मनिहा मेहरिया का यहाँ हमारी बिटिया का, तो का करी फिर यहाँ इज्जत बेइज्जती थोड़े देखी। अच्छा सासू अम्मा, तुमका तो समझावे के चाहिए अपनी बिटिया का, अपनी बिटिया की तरफदारी करतू है। अरे, ई काहे करत रे? हैं? मरी है का सबके सामने हमका, हैं? हमका पूरा लड़िका समझे है। अबहिन इठे लतियाए दिया, अब हमरे गुस्सा आई तो। अच्छा, तू हमका लतियाई है? आओ, आओ लतिया के देखा तो हम तुमका बताई। अरे वाह, नंद नंदोई में लड़ाई छिड़ी गई। हम जब तक नहीं बोलित रहन, जब तक नहीं बोलित रहन, हमका पूरा लड़िका समझ रखी हैं। अच्छा छोड़ दे पिंकी के बाप हमका, सॉरी, गलती हो गई, अब ना कुछ कहा, जा, पार्टी सार्टी कर ले जाए। अरे वाह, आज नंद के कुटाइन होइ जाते अगर सॉरी ना बोल देती तो। चलो, पार्टी सार्टी करे के परमिशन मिल गया, अब हम चली था। जा, जा, तुमसे हम हुआं निपटबे आए, जा, जा। वही का मारे कर हाथ दो चार ठैया, हैं? शेरनी के बेटी है, शेरनी के, हैं? बूढ़ा यहाँ सहूर सिखाए अपनी बिटिया न कहिया, ठीक है? का है सहूर सिखउबे, हैं? हमार बिटिया है, कौनो ऐरा गैरा के ना बिटिया है, समझ गए हो, हैं? सुल्ताना देवी के बिटिया है। बुढ़िया टुढ़िया नहीं के, जब जब हाथ लड़ाई कई कई के, लड़ाई करी करी के हियाँ हमरे खोपड़ी पे हियाँ इतना हुआरा भुजती है, कब दुई बात सहाय कहिया सबर नहीं ना कि सही जाए दुई बात। ई तो हमार खोपड़ी फुहारा भुजती है बूढ़ा, तुम तो बैठी रहती, बनावा खवावा हमका परत है। चली जा चुप्पे बना जाए खाना वाना, नहीं तुमका बहिन बताऊ बा। ए बूढ़ा, एक बात कान खोल के सुन लियो, खाना वाना हम ना बनउबे, जे आई बना बना खात जाए, हम जाए जाए अपने नैहरे खिचड़ी करे। देख लिया अम्मा, इही खातिर बलाए रहे कि हम अपने हाथे बनाई खाई। अगर हमका अपने हाथन बनावे खाए का रहा, तो हम का करे खाए ना, अपने घर में ना बनाए खाए लेत। मनसावा से हाथ धोएन, लड़ाई करके उनका पठाई दिन पार्टी करेगा, आ हियाँ जौन है कि भौजाई से हाथ धोएन। अब उतरि जा मोटका, तोहार गाँव आइ गवा है, वहाँ बैठी हो लदी। अरे का उतरि जाई है? अब गाँव आ गवा त तीन दुआरे तक का पहुँचाइ दिया। रस्तवा में यहाँ साइकिल पंचर होइ गया है, वहाँ में यहाँ आधे दूर तक का हमका पैदल चला चला हमारे ऐसे ना पाँव पिराए लागी। आ दुआरे तक का ना लेके जाइए तो हमारी महतारी अब चिल्लावा करी तुमका। हमार महतारी अब देखी तो कही कि हमार बिटिया का पैदल लावत हो। मोटका ऐसा सजी संवारी जैसे लागत कौनो हुआँ नेवता खाई जाती हैं। खिचड़ी करे जाए नहीं मारी, पहिरे हैं मंगलसूत्र, पहिने गुच्छा, का कहा था, बियासरी पहिर के जाए रहे खिचड़ी करे। हाँ तो का भवा, सजी संवर के ना जाए, ऐसा ना चली जाई कबाड़ी बनी के। किंचा पहिर ओढ़ि लिया, कहूँ का तैयार होई जा, मरजाल खुश होई जाए कबहूँ। मरजाल खुशी मन से लइके चलाई, पहिर ओढ़ के देख लिया है, तिनका पार्टी नेवतन खाए में यहाँ खाली पहिरा ओढ़ जाते, त्योहारे मनई चीज बत्ता नहीं पहिनत है, हैं? गाड़ी धरे खातिन बक्सा मिली है, का जानी कहबित के मनई हमारे। सैया संगा नाही गुजारा, बलमा आवारा निखरे गए हो। सैया संगा नाही गुजारा, बलमा आवारा निखरे गए हो। सुंदर सूरतिया पे पापा लुभाने, पापा लुभाने, हाँ बापा लुभाने। हाँ, देखे नहीं घर और घराना, बलमा आवारा निखरे गए हो। देखे नहीं घर और घराना, बलमा आवारा निखरे गए हो। देखे भैया बाबू बहिनी लोग कैसे सुनाए रही हमका, कौन कमी बताओ? हम्मा कौनो कमी है? हाँ तो का कमी नहीं ना, राती राती भरी जौन है कि ख्याल करा तो ताश बैठे अपने यार दोस्तन के साथ 12-12 बजे, 1-1 बजे रात तक के घरे तिरात है, बतावत हम्मा कौनो कमी है? हो अपने सासुरिया के हलिया का बताई सखिया, का बताई सखिया, का बताई सखिया। अरे पहिले पहिला जब गइली ससुरवा, का बताई सखिया, का बताई सखिया। हाँ, पहिले पहिला जब गइली ससुरवा, का बताई सखिया, का बताई सखिया। सासु कोरवा मा बैठावे, का बताई सखिया। अपने ससुरे के हलिया का बताई सखिया। अरे अब बस कर, कतनी बेइज्जती हमरे घर वालन के करी है, हमरे महतारी के हमारी। अब बस करी है, गाँव आ गवा, कऊ सुनी ले तो का कही? हाँ तो सुनाई दिया, भैया बाबू बहिनी लोग का सबका सुनाई दिया। कम से कम जाने तो कि हमरे घर वाले सब कही बीत के हैं। हम कबो कही तो नहीं बहिनी और आप लोगन से, लेकिन हमार जुआई जानत है। अरे हमार बिटिया मोटकी आए गए का? हे बिटिया, बड़ी ध्यान लगाई दी है आवे मा। सबेरन से रस्ता अगोरित है, सबकी बहिनी बिटिया आए गई, हमार बहिनी बिटिया अबे तक का नहीं आई, हमार बिटिया। का करी अम्मा, पूछा ना हमारे ससुरे के हाल। सबेरा वैसे नंदरानी आए के बैठी गई, दुई दुई जानी, उनके लड़िका बच्चा चार चार ठई, आठ ठई उनके लड़िका, फिर बनावा, खवावा, बासन भड़वा मांजा, चौका बासन करा, त कहूँ निखरे का मिला बहिनी। अरे त बनाए खवाए दिया रहा कि बसना चौका करके अब जरूरी रहा है। अब हमारी बिटिया बनाउबा खाउबा करे, अब बसना चौका करे का, इतना तोहारी नंद होरी नहीं कर सकती हैं? अरे पूछा ना महतरिया, पूछा ना हमरे ससुरिया के हाल। मरजाल की केउ भला एक गिलास उठी के पानी पी लिए हमारी नंद होरी। हमका कहू नाश्ता पानी का अबे तक का नहीं पूछा, हमरे घर का बेइज्जती शुरू होई गई। चल बिटिया घर का चल, अब महीना भर हमरे लगे रही जा, कौनो जरूरत ही नहीं ना। का बताई अम्मा, का बताई, हम समझो अकच्छ होई गए अपने ससुरिया से। अच्छा, हमहू कहू पूछिया कि हम चली है, लौटी चली? का पूछे दामाद बाबू, हमार बिटिया वही नौकरानी की तरह काम करत करत मरी जात है। त्योहारन के दिन मरजाल के सबेरे सबेरे ले आवे, खिचड़ी बन के जुड़ाए गए, अब आए हैं जब जौन है कि सब खाए भाए घरी भर तब। इनकी बहिनिन के बनावत खवावत हमार बिटिया वही मैया कुताई जात है, लैले आठ आठ ठे लड़िका बैठती है सब जनी। बिटिया वही तनका, महतरिया वही तनका, दाई कराची है सब। दमाद दुआरे पर खड़ा, बूढ़ा लड़ाई लागी। बिटिया के टेंशन है इनके, दमादे के कौनो टेंशन नहीं। अच्छा तो ठीक है सासू अम्मा, हम जाइत जाए घरे लौटी जाइत। अब ज्यादा बौराओ ना, चले आओ, चले आए तो चलो, चाह नाश्ता कर लिया तो फिर जाए। आए बड़े सेखी झाड़े। चलो दामाद बाबू, बाबू भाई, भाई दुआरे पर लेता, चाह नाश्ता कर लेता जाओ। हमार बिटिया वही काम करत करत वही माँ झुराई गया हमार बच्चा। बाप रे, अतनी मोटी है बुढ़िया, कहिया इके बिटिया झुरान लागत है। देख लियो बहिनी होरी, इका कहाँ से ये झुरान लागत आप लोगन का? का करिहा अम्मा फिर, अब ससुरे में जनतू आई हालत, काम करे करे, चाहे ठंडी महीना हुए चाहे गर्मी, काम से कबो छुट्टी नहीं, खाए पिए के होश ही नहीं रहत। कहाँ खाना कई बजे मिलत, कई बजे नहीं, काम है, काम करत करत वही वही है अकुताए जा, शरीर पर ध्यान नहीं दे पाई अम्मा। हे बच्चा, अब एक महीना तोहिका हम भेजब ना, चाहे जौन होई जाए। हाँ, हम बिटिया के अपने खवाए पियाए के बढ़िया अच्छे से मोटी ताजी कर दिया तब भेजब। देख लिया बहिनी, हमारी महतारिन का।